अरे आज नया साल आ ना, हमका सब दिना बोलत है लाई लाई बू, आजो बोल दी। का? लाई लाई बू। अरे तोरे माई रे, लाला बू का बा रे? अरे बूढ़ा नहीं के तोरे, सब दिन तो बोलत रहू। लैला बू नाई धन सफारू, सब दिन पार करे त आज तू मार डावत हा। अल्लाह बू बोलत है नोता। अरे लाला बू बोलत है, तू भुलाई गयो बुढ़ाई दा। ये जान ल्या, ठंडी और राम के कोप चला आवत है। बुढ़ापे मार लिए लागत बा भगवान। आए रच के घाम सीत खोल देत्या, नाहीं तो हूँ अफर परा, धमसफारू नहीं ता। बेटवा एठी बा, कानी अगिये अगिये बरी बे कि नाहीं? आई राम, करिए हियाँ पीरा, आया। चला तू बैठ ले रचे सेक लू, गोड़े में आनंद दुहु, हाँ। अरे बेटवा, तारा, सही बात या बेटवा, तू कहिया माई कहबे धमसफारू। चला जाता तबो छुट्टी मिलता, तोका पैदा कइके पछतात है भगवती के आड़ू नहीं त। बोले जिन बेटवा, इहे कहत ही। कहाँ गए रहे रे? अच्छा, उखुड़ चोरावे गए रहे। चोराई ले भगवती के आड़ू, जिंदगी ताई यहीं चली जाए चोरौते चोरावत। बोल्या जिन, नाही, तहार हम ना सुन पाउब, नहीं तब तक ती कुछ उबर ही ना है ना। ऐ जा तू, तुहू मारे यहाँ नरक मचाया। काव बताए दी, पौरुख होते त इनका भगवती गार्डन के अगिया धई दी, छनछनाए के बर जाते। अगर बेटवा ई सुन लेते न, जान ले पार होइ जाई, तरी जाइत, लेकिन का भा माई? ए, कवन है रे? अरे, चश्मा थोड़ा नीचे करा, अब देखा। ए, भगवती के अड़े नकिया काहे टांग देते, बेटउआ है का हमार? हाँ। अरे बेटवा, बैठाओ तो तनी। बैठा, बैठा, बैठा। अय्या, का बेटवा? हाँ, बोला। तोका कतनी देर से हेरत हई बेटवा, तहार पता नाई रहत है। अरे माई, यार नया साल आ ना, तो सबसे गंगू घर में मिले। का हुआ? नया साल। ई का वाला नया साल? नया नाय। हाँ। नया नाय, नया, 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 नया चीज जोन होते, जब कहते नया लाही, उहे आटे आज नया साल। अच्छा। हाँ। तो का होत है ये दिन बेटवा, झूठिन बोली जात का? झूठ नाय बोली जात। ये दिन सबसे गाँव में टहर टहर मिला जात है, बतियाई जात है, सबसे आज मेल व्यवहार बनाई जात है, केहू गरियाई नाय जात। मेल व्यवहार उहे बनाई जात, हमका लागत है जौन फोनवा में बतला बतला अच्छा थेन बेटवा उहे। हाँ, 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 माई, हाँ। अच्छा, बेटवा तू कहाँ गए रहे इतनी देर से? माई जियरा छटपटात रहा। सबसे गए रहे मिले, गौनम बहुत जने है ना, सबसे गए रहे मिल गए हमहू। तोर मार गोड़ रख। ले माई, ले। भगवती गाड़ू एस गोड़ रखा जात है रे। अरे माई यार, नया साल आज तो न मारा कम से कम। ले। आए बेटवा, बहुत निक गोड़ छुअत है, और का बेटवा हमार निक हइये बाटेन। ए माई, आज गए रहे गौनम सबसे मिले ना, झगड़ू बिटिवा हमका गुलाब देत रही, पता ना का निकाले। बस, बस, बस बेटवा, बस। अब ये जान ले खपड़ी खराब होइ गई, भगवती गोड़। अरे माई। अय्या, तेरे दे। ये हाथ गोड़ टूट जाए। ए मेरे माई। जोर नाय ना मारे, खाली तमतिया। कानी कहाँ का बुढ़ौना धमसफारा। इनका सबका बिटी नहीं बेटा पटावा था। कहाँ लगा रहे थे? अरे माई। आ, मेरा बतावा। अब हम खड़ा ओड़ा ना करब, जान ला माई, इतना तेज तेज लागत बा, अब की आखिरी बार आए। बतावा ले। हो जाए अब। खड़ी होई जात ही बेटवा, मरी जाई ते बुढ़ापे में तो भले रहा। जा। ना, तेरा ये खातिर पैसा ना आए। बस भगवती के आड़े, जात ही बुढ़ऊ बताई ते। हाँ, चल। कैसे कैसे लिहाड़ा बेटवा पैदा करे यार। अरे, पाती ना खाए के बात है का? हाँ? ये जान ले, पाती गिराए देबो, पूरा भरे रहे सुबेरे से। खाए के नाई ना, चूनी पशु आहार खाबो, बिना चूनी पशु आहार के बिना तहां लिलावत नाई। ये मुन्ना डंडो में तहां तो डाइन देब बहिन। भिनसारे तोका कंगाली बोलाई ना बेच दी ना, बताओ तू, हम का चीज रही? तोरी इस गाय बहुत लाए, बहुत बेच दे हम। बता देते, सब ना खाए नहीं हूँ। चल खा। ना दूध देख, ना मूत देख सुख से। तो जाना हम तो खवाए देता ही इतना कट जर के। दूसर के हो तोका कहिए बेच दे होता है। ससुर नहीं के। का बताई, रच के हाथे गोड़े में पौरुख होत है। और बूढ़ा का हाल बा? अरे भले आई भैया, के आया तू? अरे हमका भुलाई जात या, भला बतावा ले। आए तोहका हम चन्हबई नाई करी तो तोहका काव जानी? अब काव चिन्हबू, जब खाए के रहन तो खाई लिहू, अब काव चिन्हबू? अच्छा, एक बात बताई दी भैया, ई जौन अब गड़ी चीजिया खोदत हा, अगर ई बंद कइ लेते तो ज्यादा निक रहा, नाहीं जानत है हम ओमन के बुढ़िया ही, डंडवा डाइक तोहार मुँह जबनिया कुल खींच लेबई। अरे बूढ़ा, का केहू सुनत बा? अरे सब दिन हमार तोहार केतना चला रहन, केहू जान पाइस आज तक? अरे जब चलत रही तो चलत रही, कम से कम अभी बुढ़ापी में तो सोझाई जा तू। अरे तोहका देखे के बाद हम कहाँ सोझाई जी, यहाँ नवा साल रहन है। बस हम सफारे नहीं। अरे ई का? बुढ़ापी में तोर जवानी चढ़ी बा रे। अरे बूढ़ा, जवानी का चढ़ी यार, सब दिन जौन कह आए है, उ दिना आई जात ना, बड़ा मया लागे लागत है। अरे, त तोर पतोहिया होई मर भगवती गेड़े, ए बुढ़ापी में हमका लइके जात है। चला जाया ना तो ये जान ले तू, बेटवन का बताओ थे कुचवाई दे तोहका। अब बूढ़ा देख ले, अब जे छनकावा ना एक हमार। बात बताई दी बुढ़ऊ, हाँ। चला जाया तू, भैया भैया करते कपारे चढ़ जाया। एका तू जान ले बूढ़ा। हाँ। तोका जितना प्यार दुलार आज तक देहे, उतना कुछ आज तक समझे हो तू ना, तो हम कादिन का उखाड़ फेंक देहे होई था। प्यार दुलार दा का हुआ, हमार बेटवा सुनिए जौन मूड़े में बचा खुचा बा तोर, वहू ना बचे। अरे हमार पतोहिया कहिए समझावत रही, उसे बुढ़िया से मिलत जुलत है, कुछ तोरे नियत में खोटे लागत बा हमका। भगवती के अरे हम जात ही, मत हाँ, जा। इनसे मिले आई ते। हे बूढ़ा हे, अच्छा सुना, सुना, सुना। आई का होता है रच के सुन ली, बतावा। अरे यार, तू नहीं दतियउबे का? अरे यार, नया साल आ ना, हमका सब दिना बोलत है, लाई लाई बू, आजो बोल दी। लाई लाई बू। अरे माई रे, लाला बू का रे? अरे बूढ़ा नहीं के तोने सब दिन तो बोलत रहू। लैला बू नाई धन सफारू, सब दिन पार करे त आज तू मार डावत हा। अल्लाह बू बोलत है बेटा। अरे लाला बू बोलत है, तू भुलाई गयो बुढ़ाई दान। जात है ते जा। कहाँ जाती है? हैं? आ तोरे लगे आवत है, तू भागत है आज। अरे बुढ़ऊ, ई बुढ़ापी में तो छठिया ना याद जा। लेकिन बूढ़ा तोरे गाँव ना सब तू कहत है, तोका इतनी बुढ़िया छठिया ही बा, तू हमार बदनामी जान ला कराई दिहू। अरे अगर तू रच्चे निक होत्या, बतावा, पहिले पार करत रह्या, अब तै हमार बेइज्जती करता है रे। अरे तू ही कहा हमार बच्चे बेइज्जती ना करू। जा तै ते लाला बुआ। हे बूढ़ा सुना, हियाँ आवा। हे बूढ़ा एक दाईं सुन ले। का हुआ? सुन ले। आई का हुआ बतावा। अरे का बात हम सफारू? सुबेरे तोका लाई ला बू आज बोले ना है ना, हम कहे आज खाना तबे खा। बतावा। नहीं तू बोल। बेटवा, ई कहत रहा हा, तोरे खेतवा मकई पालकी लैली, हाँ, पालकी पूछत बा बेटवा। बोला बुढ़ऊ जल्दी ना जाते घरे हम। देख ला, भौजी से पूछ ले का कहत यहाँ। जाई का? भौजी से पूछ ले पहले होइ जाए। बतावा भौजी, हम आन के दोस्ती के दिन से जानत यहाँ, बतावा। पूछ ले। आई पतोहू तू जानत रहू का? ना आई, सब दिन आवे हमका तोका देखे रहा। आई बोले खो जौन बोला ना जाइत हम सफारू। हाँ, तो बोला तो यार, नया साल पे लाई लाई बू। मैं भगवती गाड़ी लाई लाई बू, लाई लाई बू, लाई लाई बू, मोट मनी। ए बूढ़ा, अब हम खेलिंग दे बाज, एका जान ले। ये जान ले कि ये मुनन देख के लह लह मारब बहन तोका हम। लैला बू, लैला बू करता है, आज मारा था भगवती गाड़ू। हाँ। चले जाया। एका जान ले, बहुत तो हम देख ले। अबे मुँह में लख लख मारब आज, हम एका जान लू नया साल पे। तारा। पालकी मांगत बाई, देख लेता एका। हाँ। पालकी मांगत बा, माई डावत आए। जात ही बेटवा। चला, आज बात हमार तोहार होई गे कट्टी फिर। भगवती गाड़ से आज हमसे बोले ना। अलमदार हो गया है, साफ करे पड़त है। ए दीदी, नया साल मुबारक हो। नया साल मुबारक हो बहिनियो, ठीक बाटू? हाँ, ठीक है। और बतावा, तोहार बुढ़ऊ कहाँ गए? बस उहे कहन जात बाटे, का कहा थी, आई पड़ोसी में सबसे मिल आई, नया साल मुबारक बोले आया, नया साल है ये जनती नहीं यहाँ। हे बताई दीदी, वो जहाँ हमरे बुढ़ीवा के लगा बतावल दीदी, जौन जवानी में केहन केहन करेन होइहैं, बुढ़ापी में हमरे बुढ़ीवा से I love you बोला था, और का? ए भैया, ई बुढ़ौना, अबे बुढ़ाई दाई इस तरह चला, ठीक है, आवे तो ऐसे पूछी, पूछब का? अब ऐसे देखू, बच के रहू, नहीं जानती है। हाँ। अपन हमहू तू पटाई। और का, सही कहा जा दीदी, बतावा ले, ऐस करे के चाही बुढ़ाई दाई उनका। बुढ़ाई दाई जवानी सवारी है, का करबू? ज्यादा काव का याद आवत है, हमरे बुढ़ियो को बताइत है। ठीक है, अपने बुढ़ियो से पूछो देखा, हम अपने बुढ़ियो से पूछो देखा का बतावत है। ठीक है, सब ठीक है। यह का बुढ़िया समझत रही अपने आप का, ये जान ले कि वो हमका खोई दिही, अब ऐसी ज्यादा कुछ न कहब हम, वो हमका खोई दिही। इतना तेज से उनके मारा, आज हम खाना ना खाए, अब भूख लाग गई, चलती खाना खाब। दुलहिन, ए दुलहिन। हाँ बाबू, आवत है। अरे लउ तू खानवा खाई लीत। अब जान ले का बताई, बुढ़िया जान ला हमका खोई दिही। अब इतना दिन के प्यार मोहब्बत रहन, सब मारी बर्बाद कइ दिही। हमार गलती का हो रहन? हम तो कह रहे उनके लव लव you बोले, लेकिन वो सुनबे नहीं करी। लाओ दुलहिन खाई ली तू कबर। कहाँ गए रहे हो? का बरबरात है? अरे कुछ ना है, लावा खाई ली, भूख लागी है, 12 बजत बा, दिन ढेर चढ़ के बा। बतावा, हम 9 बजे रोज खा लेत रहे, 9 बजे से लखत रहे। बतावा, 12-1 बजत बाटे, तू आया नया साल के दिन घूमत हा गाँव गाँव। अरे गाँव गाँव का बताई दुलहिन, कुछ कहे लायक नाई ना। का बा, कोनो बुढ़िया उढ़िया मिले गए रहे का? नाही दुलहिन, ज्यादा ना, कुछ ना, तू खाना लावा बस। हमका तो कुछ लागत बा ऐसे, तबही अटैक का, बहुत अब कहा थे दुलहिन, ओवन ना बोला ढेर। तू खा। हाथन देला झाड़ू बाटे। अब जान ला, ओवन ना बोला, तू खाना लावा दे, हमका खाई बस। ले आओ, वो खाना जा, ऐसे बैठा रहा, जा, जहाँ करे, हम वही खाई के आवा, हम ना देबै। पहले सुन, तई इधर ही आओ, पहले इधर ही आओ। हम ना सुना, बोल दे, ना सुना। तई इधर ही आओ, पहले सुन, कहा तई। नहीं, घरे में से तक हम जौन लिहारा पाल ले ही ना हम भगाई देबै। अब ये यार देख लिया, जान ला बुढ़ियो धोखा दिस, बुढ़िया के चक्कर में हम खाना ना खाए रहे और रोज हम 9 बजे खाई लेत रहे। सही बात है, आजकल के पतोह अब जहाँ 9 बजे रोज देत, यहाँ 12 बजे अउबे, तो के खाना दे हमका? अब यह बुढ़िया के चक्कर में सब मसाला खाना पीना बर्बाद होइ जात बात है। दुलहिन। का यार दुलहिन, दुलहिन चिल्लाता, जब कई दिन हम खाना ना देब तो ना देब। काहे ना देबू? काहे ना देब? 12 बजे आए है तो का हमका पता है जौन करे तू करे है। का करे करे? का करे करे है, तू ही बतावा, अपने मोने से बताई द्या। हम तो कहूँ ना करे, गौना में ऐसे घूमे काहे का मोनी दादी पतोहिया आ रही तो है सब हाल हमका बताए के गई है। उ सरंगी का बताइस? अरे जौन तू करे, उहे बताए है। का बताइस? का कह के आए हो, तू ही बताई दे। अरे हम का कह के आई, बतावा तू। अरे का या love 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 you करत रहे, हम करे। अरे हम उनके बहुत पुरानी यारी दोस्ती रहन, नया साल रहन, उहे करत रहे, और का करत रहे? जवानी में नया साल करे, बुढ़ाई गया तबो ये करता है का? हाँ, अरे ठीक है, हम करते ही तो उसी कालिंग का मतलब बा। और रहे दावत है तो बेटवा, आज हम बेटवा से तोहरे बताई। ये बुढ़ाई दाई इनका घर में छोड़ के जात है, तो परदेस चला जात है, जात ही गाँव में बुढ़ियन का लव लव करे जात है। अच्छा ठीक है दुलहिन, बेटवा आवत बा, बेटवा से कुछ कहू ना, ठीक है? हम आज बात से करब। तोहार ये आदत रही तो हम कहबै। ना दुलहिन, कुछ कहू ना, ठीक है? हम जात ही, चलत ही। पट्टी पोल साला खुल गए आज। हे दुलहिन, दुलहिन, अच्छा, का भवा, दुलहिन, दुलहिन करत बाटे। अरे, चेक चुप सुन ले तू। का भा, बतावा। कहते भैया का फोन करे रहे ना, बता, हाँ? हाँ, आवत है, आई गए, कौड़ियर उड़ियर पहुँच गया है। अच्छा, ठीक है दुलहिन, भैया से बताऊ ना, ठीक है, कौन बतिया जौन बा। काहे ना बताऊ? अच्छा बता, तोका बुढ़ाई दाई भक्ति भजन करे चाही, तू गाँव में नया साल में गाह सब बुढ़ियन से लव लव you करता, हम बताए कि ना रहब ना। ना दुलहिन, सुना पहले, बताऊ नहीं, हम कुछ ना। ना दुलहिन, हे दुलहिन, दुलहिन, बच्चा सुन ले, बताऊ ना दुलहिन, ठीक है, बताऊ ना भैया से, नहीं भैया बहुत बिगड़े, हमका कहे बाबू हमार बुढ़ाई दाई बहुत इस करत है। हाँ दुलहिन, बताऊ ना, ठीक है दुलहिन, का बताई साला, कब्बो ना पकड़ानी, साला बुढ़ाई दाई आज पकड़ाइन गे साले के, का बताई अब। देख ले, इनके माई आई गई है, देख ले बेटवा हम। हाँ, देख ले, देख ले। ए बूढ़ा, ए बूढ़ा, तू जान लू। आ, चलिए। ए बूढ़ा, बूढ़ा, बूढ़ा।